का भैया? हाँ यार भाई, बताओ। हम तो खेते में चला आई बाटी। हाँ। कामो धंधा होए हमार, तोहर कैसे बैठवाई रहे? काम करे यह सरऊ बैठे ही आई है यहाँ तू। तोहन तो बैठाए बाटा। या बा फरुआ। हाँ। ऐसन कर पूरा खेत ना गोड़ी डाल। हाँ। अभी कह रही सोचत है रोटावेटर रहा दी चलवाए, भगवान नहीं बरसात है ने। हाँ। तो पूरे गोड़ी डाली। मने तू हमहिन खटउबा का? नाही बे। हाँ। हम जात ही घरे, पानी वानी पिए आई, उसे तोका लेहे आऊ। तू जा, पानी साथे रसगुल्ला लइके आया है। हाँ, हाँ, लइके आऊ। भौजी वाला लइके आया, चरौधो जो लइके आए रे नैहरवा से। भोसड़ी का रे? चरौधुआ? वो जो मिठाइया लिया आवत है नैहरवा से। सहूर से बोला। अरे हमरे छैया, छैया, बलमा दीपा। अरे बाप रे, इन्हान दुनू भैयन सरयन से बहुत जमत बा। रह गया सारे, ऐसन दिमाग लगाए कि हम दुई खटिया कई न देहे तो हमार नाम नाई फलाने सरऊ हरे। जमा इन्हान सारे जितनी एकता बनाए हैं, उतना इन्हान खेत कियारी पे लिखाया जाता है। अब पूरा गाँव कंगाल हो जात बा। रह गया, और ऐसे दे तुम सब का जनबा सरऊ हरे। गोड़ी डाल पूरा। हाँ, जा, लेकिन जल्दी ही आया। हाँ, हाँ। नगर ना बना और फरू फरू फेंक फाक बैठ जाब, हाँ। हमरे भैया बहुत दिमाग लगाए के चली गए हैं। कहन तू खेत गोड़ा, हम पानी लेके आवत है। नहीं बनाए ले, कौनो बहाना बनावे भाई, नई नई शादी भा बाटे, मेहरारू पास जाबे करी, कौनो बात नहीं है। जवन कहथिन कुल हमरे भलाई नाते कहथिन, ठीक है। भगवान जेका भाई दे, नन की ना देबो कराई। भले चार बात हमका बोलत ही, लेकिन हमरे अच्छाई के लिए बोलत ही। हमरे दोनों भाई के बीच में कितना जने आए चुगलखोरी कई दे, पर हम दोनों भाई कभो अलग न होब, एक्के में रहब, एक्के में खाब। अरे भैया बंटी। जयराम काका। अरे जयराम, का हाल बा? ठीक बा काका, ये कौन गोड़त है खेत में? अरे का अटक के मारता, कौन गोड़, कौन गोड़ता है यार? तू मनई है जानवर यार, अटक के मारता है। ना तो का लागत है, का लागत है तोहका हम? लागत मनई नहीं बचवा, मनई लागत लेकिन है। इतनी मेहनत करते हैं यह उम्र में, एकदम, एकदम दुबराए के ना, वो जब राठा। पागल, हम मेहनती की वजह से देखा तो ऐसे बनाए ही, हाथी नहीं पल्ला है। अरे फूला है, फूला पल्ला है। ना यार। संझा सुबेरे देसी घी मारी थे। अच्छा? हाँ, तो भैया हम देथिन हमरे ना, खा भी दे। तो ये भैया कहाँ गए? भैया के पानी लिया आवे, तो तू उधर बैठा, खेत गोड़ पानी ले। लिया आवे गए? हाँ। अरे निकम्मा पनाई कर गए, ओकर बियाह भवा बाटे, उ मेहरारू चक्कर ऐश करत बा, तू सारे रड़ुए रह जा। ना, एक काका देखा, ई सब गलत बात है, जाना, वो जौन सुन बे, पहले ये बताई, भाई केहू के होते नाई, जब तक तोहरे बल पौरुख बे, हाँ। खटाई खटाई मारत है तोहका। हाँ। और जब एकदम तू झंगाई जाबे, डोलक शक्ति रह जाए, तोहका अलगाई देही। ए काका! आपन मुँह संभाल के हमसे बात करा। अगर हमरे दोनों भाई बीच कुछ बोला, फिर वो चाँद निपुर जावा सारे। ए बचवा, इतना गुस्सा जिन, हम तोहार मेहनत देख के हम बहुत बढ़िया बात बतावे बे तोहे लगे चला आए, तू गुस्सा जाता है राजू। ना, तू हमरे दोनों भाई बीच में लकड़ी लगावे आई है सारा वो। राम रे, लकड़ी ना लगावत ही। हाँ। हम तोहका बहुत निक बात, यहाँ जमाने में कौन होत बा जौन की बचवा ना, हाँ। उहे बतावे बरे आए रही। अच्छा। ये बे समय बा सुधर जा, नहीं तो बाद में मोरे फाथ है रोबा। अच्छा, मने का करे खोए अरे हमका? राजू, हम काहे झगड़ा लगाओ भाई, भाई यार, अच्छी बात आई, एक ही महतारी, एक ही बाप, दुनो जने यार। हाँ, हाँ, ये तो मिलजुल बात के है। रहा बेटवा, वो बात नहीं कहते ही। हाँ। हमरे मन में एक गाँव देश बात आए, लड़किया है, कल बर्बाद हो जाए, तो हमें लगे आए, काका, ऐसी बात है, हम पछताब यहाँ पर। नहीं, नहीं, सही है, काका। समय रहते तो का बता दे बेटवा। अच्छा। चला, बैठे तो हम समझाए। हाँ, काका, वो बैठे, गुस्सावा बैठे। जिन कहे राजू। ठीक है, काका, हम बूढ़ पुरनिया मनई है। हाँ। जानते हर बात और कहित नाई। जवन कहा, तोरे हित बात करब। सही है। चला, बैठे, बैठे। हाँ, हाँ, वाह, वाह, वाह। बे, तोहार सही। समय बड़ा बुरा चलत बे। नहीं, नहीं, समय बहुत बुरा चलत देखत अब आज भाई। समय में केहू केहू के होत नाई। केहू के ना होत बाटे। यहाँ तक समय आए पे परछाई संग छोड़ छोड़ देत देत, हाँ। लेकिन हमारे भाई जौन बात आई ना, हाँ। निराली बात है। है निराली। हाँ। भाई, भाई, एक ही रहा, भाई, बिल्कुल हाँ। खा पिए बनवा। हाँ। लेकिन बचइए बताओ हमका। हाँ। देख, हम झगड़ा कमो लगाइत ना है। ना, हाँ, हम जानते काका तोहरा अन्ना तिहार बात तोहर करी। तनी क्यों ना है? गलत कही तो हमार नहीं, तो तोहार सिर। नहीं, हाँ, सही है। का? अरे, मतलब, पलट गए बेटवा। अच्छा, पलट गए। हाँ। हमार जूता तोहार सिर। हाँ, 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 ई काल ठीक। बचइए ना। हाँ। जैसे तोहार बड़का भैया हूँ। हाँ। राम जैसे हैं एकदम, राम जैसे। ठीक बे यार। हम लक्ष्मण जैसे। ठीक, ठीक। भौजी हमार सीता जैसे। अरे सुनबा यार। हाँ। उनका बियाह होइ गया। बियाह होइ गया। वो ऐश करता हाँ। एकदम। ना? हाँ। ओढ़ना कपड़ा अपन धोवावत हाँ, मीजत दबावत, जो कुछ हाँ, हमारा धोवावत ही। हाँ? हाँ। लेकिन बचैया, हाँ। कबहूँ तोरे बियाह में सोचेन कुछ? हमरे बियाह में कुछ ना सोचेन काका अभी तक। कबहूँ कहेन बचैया तो बियाह करे के बा? कबहूँ ना, कबहूँ ना। आउ सुन। हाँ। जवन तोहरे बाप कमाई रही। बाबू, हाँ। गहना गुरिया कुछ तोका देहेन? अबे कुछ ना देहेन, कुल भौजी के देहेन उहै। ना? हाँ। और धन दौलत ऐसी चीज बेटवा, हाँ। बड़े बड़े के मन फिर जात है। ई तो है काका। और कल उनके लड़किया बच्चा होइ जाए तोहरे भाई भौजाई के, हाँ। तब ओका बरे उ सब सेवा पाले लगिहीं, धन दौलत ओका बरे इकट्ठा करे लगिहीं। तब तो हमका रोमो बराबर न समझी। आई बात समझ ना? हाँ, हाँ, काका। ये हमारे बचैया, अभी तक घामे में अटक मारता है। हाँ, कहेन तू पूरा गोडाउन पानी लेके आओ, तो 1 घंटा हो गया अभी तक ना लेके आई ही, हम बता, ना लेके आई ही। तोहे कैसे मालूम? देखा, हम उमर तकाजा बा, हमरे ये अनुभव बेटवा। देखा, 1 घंटा होइ गया है ना? ना, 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 जाना, हम गाड़ी देखत हई। हम झगड़ा ना लगावत हई। हाँ। हम झगड़ा ना लगावत हई। यहाँ बरे में समय बा। अउ आज संझक जाए के, हाँ। अब पहुँचते ही मान। हाँ। हाँ यार, अपने भैया को पानी ले जाते हैं। चलो ठीक है, रखा। अरे, ई ककवा हमरे भैया को लगा का करता है? इनका और कौनो काम धाम नाई बा, गाँव भर चुगलखोरी करे और कुछ नाई। मिले हमसे बताई थे, कुल रिकॉर्ड करब आज बात। एक ही बात कहा। काओ? भैया हमार तोहार बहुत चल चुकी बा। पहले बात बाबू के पैसा जौन रहा कमाई के उनके, हमार तक कई दें। अब माई के बंटवारा। हाँ, अब बंटवारा। माई के गहना। हाँ। पहले आधे आधा दई दे हमका। हाँ, दई दें। ओकरे बाद हमार बियाह करा। हाँ। के करे? ये भौजी तोहार। भाई भौजी। अरे सराउ राणुए रहबा तू। राणुआ तो ना है काका, वो का अबे तो चल जात बा। हाँ। ये ठंडी आज मालूम पड़े। ठंडी हुआ का करे बाद अबे? आए ठंडी। आए? अपना तो जनते ही है। ना, उनका बियाह हो गया भाई, उनका ठंडी कट गया आराम से। सुन यार। हाँ। ये बात मैंने भाई का बताया। अच्छा। कि का का बताए। हाँ। नहीं तो कल पूछ पुछौलू होए, हम वो बीच में बैठा जाए। ना, ना, कबहुँ बताओ, हाँ। कबहुँ बताओ। जाए के ई सब कइ ले है। हाँ। अबे समय बा, नहीं कल का बा, का का बताया नहीं। अच्छा, चलिए, हम जाए ना। ठीक है, ठीक है, काका, जय राम जी की। बात कुछ कहा जी? हाँ, ना कहा। जय राम जी। जय राम जी की। चलिए बचवा। ई ककवा सारा है, हमरे दोनों जने के बीच में लकड़ी लगाएस कि हमें समझाएस। नहीं, आज 50-60 साल के उमर इनकर होई गए बा, कबहुँ त लकड़ी ना लगाएन। नहीं, बतिया सही बताएन है, समय के हिसाब जौन चलत बा, सही चलत बाटे। लेकिन आज तक हमरे बड़का भाइयो बताएन ना, कितना पैसा रखेन, कितना नाहीं। बबुओ कमाए कुल चाप रखे हैं। आज संझा जाए घर तब बताई। अब गोड़ा में हम निपोर गोड़ा बाबा, गोड़ देबे। जितना गहना गुरिया बा, सब बाँट के खेत बाड़ी सब बँट जाए। तब आई अब खेते में आउब हम। हाँ हो, पूरा चाप के दाबे हैं, पैसा कौड़ी 1 रुपया में ना हमें देता है, ना हमारे बियाह की बात करता है। चलते घरे। आवत ना भैया गोविंदा। अरे का भैया गोविंदा? का हो? का हाल बा बेटवा? ठीक बा। जय राम जी की। जय राम का। अब ठीक बा? ठीक बा। कहाँ जाता है यार ई? जाते पानी लेके अपने भाई देखत आवा गोड़त है। पानी ओकर लग जाता है? हाँ। पगलई है का एकदम यार तू? का भाई? यार कई। देखा बचवा। हाँ। हम जवन कहब, नीके कहब। हाँ। समझे कि नाहीं? हाँ, हाँ। पानी घामे में लग जाता है, हाँ। जूठा अटक मारता है, उनका ससुर देश परदेश पठाई दे, दुई पैसा कमाए के दे, हाँ। और तू बैठ के आराम से खा, नाहीं ऐसे उनके चक्कर में अटक मरबा। पागल है का यार तू? हम के थबी दबाटी? हम कमाब, उ घरे रहे, पढ़े लिखे अबे, ओकर उमर समय का उ है, कमाई जाए परदेस? तू चाहत है कमाई जाए उ? अरे यार, अजीब आदमी है। का उ अजीब है बतावा? का उ अजीब है? इही घरा खेतिया बड़िया करे। हाँ। करे कि ना करे? हाँ। आ कल जवान है, आपको शादी बियाह होए। हाँ, होत है ये। का चाहत है ओकर बियाह न करी? करा भैया, बात सुन ले, तू करा, तोहार भाई नहीं, है। तोहार कहे के मतलब वो का है? देखा भैया, हाँ। तोहार भाई है, हाँ। चाहे पढ़ावा लिखावा, हाँ। चाहे कमवावा, हाँ। और चाहे ओका कोठा भेजा। का हुआ काका? एक बात कहा दी बचवा, एक बात कहा था, एक मिसाल बतावत है। मिसाल बतावत है? हाँ, जैसे कि मान ले, हाँ। वो तोहार भाई है। हाँ। लेकिन हाँ। कल ओकर बियाह शादी होए, हाँ। होए कि ना होए? होए। लड़किया बच्चा होई, जाहिर सी बात है। ना? और जब लड़किया बच्चा होई, बियाह शादी होए, मेहरारू हो जाए, ई तोहार जमीनिया जायदाद जौन बा, तोहरे बाप कमाइए जौन बा, तू आधा ले कि ना ले? लेत है ये। ले, ले कि ना ले? हाँ। तब जब तू ऐश करता है, तब तोरे समझ में आए काका का कहे रहे। हैं। यहाँ बरे में समय बचवा, देख हम झगड़ा ना लगावत ही, ना झगड़ा लगाई आज तक हम। उमर तक आके हम राम राम सीताराम के बचवा झगड़ा ना लगावत ही। एक बात सुन ल कान खोल के, हमार बात समझ में आवे। हाँ। आज के आज उनका ससुर का अलगाई तू। हाँ। एक पैसा जिन दे, ना अलगावा त जिन अलगावा, खटावा खूब, काम खूब करावा, पियावा कम, पैसा बचावा। कल तो लड़के बच्चे भगवान देही, तो हमको आगे जाके लड़के बच्चे पढ़ा लिखा हुई बा। हाँ, काका। तू लोग सेवा सत्कार में उड़ाए देबे, अपने जिंदगी में का रखे है? कुछ रखे है? सही कहा था। तब? कुल लगाई देत ही, एक सुनो पैसा भैया। सेविंग नहीं करे। हाँ, अब बात सुन ला, पढ़ा लिखा समझा था समझा, ई बात ई केहू से कहे जिन काका कहे ना। हाँ, हाँ। ना धमाल लगावे बजाए काम आए, ना लगावे बजाई, लेकिन ई बात कुछ कहे जिन, अपन खुद समझा। ठीक बा? काका, बताई दिया हाँ, हमें। जात ही। जा, जा। जय राम, जय राम। जय। आँख खोल दे है। चल तही आ जाई, हम हमको लगाई दी भाई। का है भैया, के चला आया तू? का कराई वो, का कराई बतावा? सरऊ के गोड़ई ला रहा, हम पानी लेके आवत रहे। पानी लेके आवत, हमका पूरा खेत गोड़वावत, अपने जब मेहरारू साथे मजा करता है। भाई मारो सारे दूर हटा, गोड़ई सहूर सीख ले, तोसी बड़ा ही। बड़ा बात है, हम कुछ ना जाने, जितना बाबू कमाने, जितना तू कमाना, हाँ। जितना गहना गुरिया बनाया, जितना घर दुआर बना बा, हाँ। जितना जगह जमीन बाटे, पूरा उनमें तू के भाग कर दिया। ले भाग कर दिया। का चाहता मुरी चाँद टूट जाए? तो ओका ई सब कुल के कहे से भाग करे का? हम देखा कुछ जाने तो ना भाई। हैं। तू हमार बियाह करा हैं। और हमार हिस्सा लगावा। अब भाई तोका जरूरी है सारे बियाह करे के? हम करब हमार। पढ़ाई लिखाई के उमर है तोर, बियाह करबे? हाँ, हम करबे। बियाह करबे? हाँ। जे सारे पहले खेत गोड़ मैं मारब दुई चप्पल। देख ले भैया, कब है? तू हमार बात करा, जानेंगे आए, मारे पीटल बात जब करता करत रहा, आप जिन करा बताए तो हमार तू हिस्सा लगावा। नहीं, का करबे तई? हम कुछ ना करबे, बस तू हमार वो लगावा, न जाल ना लगावा, माता री बहन कह दे, बता दे। ना लगाओ। ए, देखा, अबर पलाई ना चले जाना कि नहीं आए। जुबान लड़ा भैंसी? हाँ? जुबान वाली बात ना है, हम हिस्सा लगावा बात। अच्छा, ये बताओ, तोके केउ भरे सुरेश का? हम ना जाते, हमें को भरोसा ना, हमारा आज दिमाग खुले है। दिमाग ना आई, तो लगे ककवा आई रहा का? ना यार, केउ आई रहा? ककवा आई रहा, तब ई कुल उहै तोरे का नाम ठुसे से। हम देखा भैया, चाहे ठुसे हो, चाहे ना ठुसे हो, हमारा खुला बाटे अब, हमार जगह जमीन बांट दे, हम भाई अलगी रहबे। अलगी रहबे? हाँ। ककवा आई रहे, तोर कान भरे, हम बैठ, हम तोका समझाओ तो बैठ, पहले बैठ। हाँ। हम दुनों मिले ये कही, हाँ। आगे बढ़त ही। हाँ। गाँव देश देख के जरत ही। हाँ, ई तो है भैया। उहे ककवा आए रहा तोर कान भरे बा। ये देख वीडियो हमरे लोग के रहा देख, देख, देखी। भड़कावत रहा हम, हम कुल जानत ही। देख पहले ओकर वीडियो। नहीं, हमरे लगे आए रहे भाई, क्यों? हमारी संग शक रहा तबे तोका कहत ही। देख या देख। एक पैसा जिन दे, ना अलगावा तो जिन अलगावा, खटावा खूब, काम खूब करावा। अरे सरवा, तोहसे ये बात करत, हमसे दूसरे मेल बात करे से। देख ले है ने? हाँ। चल ओकरे लेके चली ते। चला, आज चांद सारे खत्म हो जाए, बड़ा सारे कान भरे मार तो। ऐसा झगड़ा सारा उहे लगाई दिए ना, दोनों भाई में खूब जमत रहा। अब पता लागे, मारी मारा होए, अलगौजी होए, खूब सारा उहे विकास करता है ना, कह ले विकास। जान भैया, हाँ। हमने तोहरे बीच में झगड़ा लगाया है। हाँ, और अगर का? सरऊ मिल गया ना, एक टांग तू पकड़ा, एक टांग हम। चीर दे जाए। फाड़ दे सारे गांड तक फट गया। चल, चल। ठीक है, बैठ, चल, चल, चल। आराम चला गत्ते में। गत्ते में? बाकी पकड़ ली सारे के। पता लगे सर। अरे बाप रे, आवत है, भागिन मरी, भाग मरी। रुक, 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 रुक। ए भैया, पकड़ ले, साहब, भगाओ, पकड़ पैर को, मार पैर को, सर, मारो। सारे बहुत बढ़िया है। भैया, बड़ा, बड़ा फाड़ा का सारे की। अरे भाई, भैया, का बोल दिया दादा? अरे, अरे, आयो। मार, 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 अरे भाई, मारा यार, का बोल मार, दिया? मार पहले। मार तो, अरे, मेरे दोनों भाई भी लकड़ी लगाऊंगा सारे। कहाँ बतिया, बतिया? मार, मार, मार। तो एक बार सारे, तो दोनों भाई भी जब खेले, खेले लगावत रहे। मार भाई, चप्पल मार, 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 चप्पल, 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 मार। सुहागी, सुहागी, गलती हो गई, गलती हो गई भाई, गलती हो गई। हाँ, रोज जाओ, पचास दिवस सुहागी। अब ऐसे करबे? अरे, का के भैया, हम का के बताओ? है, है? अरे, गलती बा। मार, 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 मार। लकड़ी लगाउबे? का बतिया भैया, बता दियो जी, हम का बतिया, अरे सारे, हाँ? हमसे दुन्नो भाई एक एक कोठी पैदा। हाँ, अच्छी बात है। अच्छी बात, सारे, लकड़ी लगा दे, सारे। कोठी पैदा, हाँ, कोठी बेटवा। लकड़ी लगा दे, भाई, बीच में। हम नहीं जानते तो दुनू भाई से तो जमर भैया, नहीं बताए नो क्या बात है। अरे, मार, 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 जी, मार, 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 कान पकड़ के उठा बैठे, तब छोड़ब तुम्हारे। ये कान पकड़ लेते हैं। हाँ, हाँ, यार, तो कान पकड़ के। अरे भैया, जाए जब गलती होई गई ना, कहा पे गया ना। नहीं, और लकड़ी लगा सारे तू। गलती होई गई, जब जानत रहे, मारा जाब का करे के करत रहा, का करे के? हम कहे ना बताओ जब उठा बैठे जल्दी। ना बताओ तो वीडियो बनाई हमसे, वीडियो जाना भाई, जितना जल्दी उतना जल्दी भाग ना, दौड़ा दौड़ा मारा। भाग, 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 सारे भाग। भाग जल्दी।